समधी जी, का भा? अरे समधी जी, हमका शादी नाहीं करेगा, उठा बिटिया चला। का भा? अरे यही बेटवा तहार रहा ना, हमरे बिटिया के साथे छेड़खानी करत रहा रास्ता में। पुष्पा, पुष्पराज, तू कभी झुकेगा नहीं साला। भागो, भागो, भागो। अरे का, मैं का भा? अरे कथक ते हमका मारत बाटे। या पुष्पराज, पुष्पराज करता है। हुआँ का देखने खुआर वही है। अरे माई, हमार देखुआर? हाँ। अच्छा, हमार शादी हुआ है का? हाँ। अच्छा माई, पहले तो हमका ना बताऊ है। काले जल्ला ने गए कि नया कपड़ा उपड़ा ले जाए कि नहीं आई? अच्छा ठीक है माई, तैसे हम आवत ही, हम जाते हैं बाजार से कपड़ा लेके आवे। हाँ। चल हमारे साथ चल। चल तो भाग जा, तो ना, हम एक धारा बाड़ी चल तो कपड़ा दे आइए। अरे माई, कतौ न भागब। अरे तै चल घरा, हम आवत ही, खाना पीना बनाए रहू। जल्दी आए, अबे सब कुछ तैयार हो, बनाए दो, ना बाटे, हम जाते हैं, आ जल्दी से। हाँ, हाँ, ठीक है माई। ठीक है, तै चल, हम आवत ही। अरे, हमार बियाह होए, हमार शादी होए। अरे यार, जल्दी जाए हुआ बाजार से, लेके आई कपड़ा। अरे हे भैया, रुका, रुका तो। अरे का भवा, कथक रोकाया हमका? Oh no! अरे भैया, हमका देखुआरी करे जाए का है। अरे कहाँ जाए के रहा? कोनो नाव गाँव पता होए? अरे हाँ, पता है, लेकिन आवत आवत भुलाई गया। अरे नाव गाँव पता नाहीं रहा तो का मुँह उठाए चलाए बाटे यहाँ गाँव में? अरे यार, आवत आवत भुलाई गई, बतावत ही तो का। तुमको कुछ पता बा, हियाँ कतौ देखुआरी करे आवत है? अरे पता बा, पता बा भैया। अच्छा फिर बतावा, कहाँ जाए का है? कौनी ओर से मुड़े का है? काव लखात है, इधर लखा, इधर। अरे कस काव लखात है? इतना बढ़िया आइटम लेके टहरत है, तो का हियाँ घूर कतवार लखा? अपन आँख संभाल के है, एक्के ढूसा मार ना, आँख तार घूर जाए। बिट्टी पीछे चल तो। अरे, अरे, इसके देखे तो पसंद आ जाए तो हम अब बियाहवा यहीं कर ले। तोसी छिनरस के बियाह करे? ए! जबान संभाल के बात करा अपन। पुष्पा राज है, पुष्पा राज। तो कभी झुकता नहीं साला। अब वहीं एक कई चप्पल मारा, ससुर झुक जाता ना। केकरे घरे कहा तू है? अरे जाता, खामखा हमारा रास्ता ये रोके बाटा। हमका लेट होता है। हटा, भागा यहाँ से। हाँ, हाँ, जा, जा। नहीं, कहाँ, कहाँ से आए? बाबू, रुका था, रुका था। हाँ, नदी का लंगड़ा आँख मारत बाटे। सही में? तर तो सगली पकड़। माए निकरबू, यहाँ देखुआर आवइया है, तू घरे में बैठ के बाटू। निकरबू जल्दी से। का आवाज चल रहा था? पुष्पा कहाँ का बाटे? ए, जात है बाजार से कपड़ा ले, अबे आई नहीं, आई नहीं। 2 घंटा बाजार में कपड़ा ही ले आए। ऊ हमारा पेटवा घर में चल रहा था, दावत होए ना। काहे ना चलाई? तार बेटा ऐसे कामे करत, अगर आगे देखुआर वाले ना चला गए ना, तार बेटा राड़ुआ मर जाए फिर। अरे ए, नटाई जिन फारा, हमार बेटवा हीरे आ हीरे, ओकर लड़की खातिर लाइन लग जाए। पुष्पा के, आवत होए, चल रहा जिनवा आ गया। अरे का भवा माई, का भवा? अरे कहाँ रहे पुष्पा? जा नहा धो, तार देखुआर आवत बाटे। अरे बाबू, जात ही नहाए धोए, गए रहे दुकान में कपड़ा ले। अच्छा, ए चला जिनवा बेटवा हीरा है, हमरे बेटवा का बियाह होए, हमरे बेटवा का लड़की है पतोह। हाँ माई, ये बाबू हमेशा हमका बिगड़त रहत, मारत रहत, गरियावत रहत। जा नहा पहले। हाँ, जात ही नहाए। कपड़ा ले आए है। अरे कपड़ा ना है बाबू, कहा तही ओकरे हियाँ तेरे ही पड़ा रहा। हाँ, ओकर दादा मर गए रहे ना। ससुर तो का, तोहर माई कहीं नहीं से रखे है, ले लो। देख माई, देख, ये बाबू हमका हमेशा मारत रहत है। मारा जी ना ठीक हो, बताई कहीं। अच्छा रहा तू, हमार बेटवा हीरा है, हीरा। एकर आज बियाह हो, देखुआर, तू बोला जिनका, जब कोनो सुखी का टाइम आ, तू आ हमें गचगचा देता। हाँ, ई परोजन बतावत जा दोनों जने। हमें देखुआर आ दिए, ससुर नहा धोई में कीड़ा पड़ा अरे, अरे जा हुआ, जब आ जाए पानी सानी पियावा, तब तो हम सजात ही, रच के लाली लिपस्टिक लगाई ले, चूड़ी उड़ी पहन ले, तबे तो निकरब। हाँ, ससुर लड़की का है। हमरे बेटा को कब्बे तक तू मार दे, अपना ठीक हो ना, तू मारा बहुत बोलता हूँ। माई, ये जब आई तबे हमका पटक पटक मारत रही। जा बेटवा, तू नहाई हम इतना सुंदर रही, देखा तब, तब मारत रहत है। ए भगवती गाड़ी जब ना तबे मार दे, हमारे बेटवा को देख के जलता ही रहा। ए पुतवा, ठीक है ना, अपन डाले वाली बनाई के, ना टी-शर्ट पर ही मारब सारे, अब बेइज्जती हमारा अगर भाई तो, समझे ना? समझा नहीं? हाँ, जा, जा, जा। बेटवा रे, आज तो बेटवा रही है। हाँ, मारे। जा, जा, झाड़ी वाड़ी बनाई तैयार। अच्छा, अच्छा माई, अच्छा, अच्छा, ठीक, जा, ठीक। जा, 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 ठीक है माई, जा। ठीक, ठीक, ठीक। बाबू। हाँ बेटवा। अरे बिटिया पहुँच गए अब। चला। बैठा बिटिया। अरे समधी जी नमस्ते। बैठो, बैठो, बैठो। हाँ, बैठा। का बतावे ले, तोहरे घरे आवत ले कितना पल्ला होई गई। समधी जी एक लंगड़ा रहन, आवत आवत कुल हमार गति कइ दे, देखा था हमार चैन टूट गई, का बतावे। या, छोड़ा। अरे बेटवा, चाय पानी ले जाओ अपने अरे, बस करके। अरे ना, अच्छा रहाई बाबू। दे, रहाई दे, हम पहले से पी आए बाटी। अच्छा चैन नहीं है बेटा, जान का चैन बनवा देता हूँ। समधी रहाई दे, कुछ करेंगे, लड़कियों को बुलाए दे, देख दिखवारी होई जाए। बेटवा जा बुलाए आओ तो भैंस कह के अपने। अच्छा बाबू, जात ही बाबू। हाँ बाबू। आजा। और समधी जी का हाल बा सब? ठीक बाटे सब। यही है क्या? हाँ, हाँ, समधी जी, पतोहिया ये बड़ी है। सुंदर बाटे, हमारे बेटवा खातिर बहुत सही बाटे। पढ़े लिखे, एमए पास करे बा हमार बिटिया। अरे पुष्पक माई, जिया कबू जल्दी पुष्पा के। ये देखवार आई चुका बाटे। का बा समधी जी? अरे कुछ ना, कुछ ना। ए, देखवार आई बरन त जल्दी जल्दी ए माई, ए माई, ए। वो आई गए, लड़की के पापा वो आई गए, लड़की वो आई गए। बटन सटन चला, बंद कर। भैया चला बाबू, आप खिला पे ये चलाओ, चला, चला। अच्छा ठीक है, चला तू वहाँ तैयारी करा, हम आवत ही। ठीक है, ठीक है भाई, जल्दी आवा। माई, हाँ। अरे देख, सुंदर उंदर लागत है। साड़ी तो का कहे बनवा ले, एका लगा। अच्छा, ये तो दुल्हा वाली है, बने, अब बने बन जाए का दुल्हा माई? और का? अच्छा देख माई, लागत है दुल्हा, देख। अरे, एकदम मार बेटवा हीरा है, हीरा। अरे तो माई, तो केकर बेटवा है माई, तोर बेटवा है। चला। चली माई? हाँ, हाँ। चल माई। बुलाओ पुष्पा के। हाँ बाबू, आवत है। का बा? अरे माई, कुछ ना है, कुछ ना है। यही मनैया का तो हम देखे ही। कहाँ? ये तो तोहर ससुर जी हैं। हे माई, अरे इधने रहे जो हम कपड़ो ले जात रहे ना, इधने भेटान है रास्तों में। अरे कुछ छेड़खानी कइ दे रहे हैं माई, सुंदर लड़की देख के थोड़ा। अरे माई, का बोले, थोड़ा आँख ओंख मार दे हैं माई। नाक कटाऊ बे, का हुआ तोरे बाबू सुनिए, 4 लाख तोरे गाड़ी मरबो करिए। हे माई, इधर जान न पही है, देख, ये देख, ऐसे हम, ऐसे केहे रहबे, हाँ? अगर कहीं मुँह दिखावा तब का करबै? माई, बाकी हम संभाल ले, बाकी तू करा ना। चला। चल। अब हम सुरती उरती खाबा? अरे नाही, नाही, बैठ, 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 बैठ। बैठा लड़कवा के। अरे समधी जी, लड़कवा तहार केस मुँहना ढापे बा। अरे समधी जी, तू ना जानता है, हमार बेटवा इंजीनियरिंग पढ़ाई करत बा, गांव भर में सबसे जिले टॉप आवत है। लेकिन इस काम न चले समधी जी, मुँह दिखावे के पड़े इनका, नहीं तो हमार बिटिया रिसियाई जाए हमसे। अरे समधी जी, तू चिंता जिन करा, हमार बेटवा परीक्षा पास हो जाए तब बियाहवा कर लिया। अबे देख ले। अरे नाही, कितबिया देखब, चेहरवा देखब। ए पुष्पक माई, अभी हटाओ तो। अरे तू ना जानता है। का ना जानता है? दीदी रोज पढ़े ना है, आज पढ़ता है ना? अरे रतिया में पढ़े तू तो खाक मार सोई जाता है। हाँ, देखा देख ना रात में पढ़ता है। ससुर 6 बजे सो जाए। अरे समधी, शांति रखा, झगड़ा जिन करा। अरे अब हमें थोड़ा मुँहना दिखाए 2 मिनट के लिए। या देखा समधी जी तोका परेशान बाटन देखे बिना तोका, और तू सारे के पढ़ाई करता। हटाओ कॉपी। अरे समधी, लागत है समधी जी पगलाई गई बाटी। अरे पुष्पक माई कहाँ टोपिया लगाई देता है? अरे तू ना समझता। का ना समझता? हटाओ टोपी सारे के। समधी जी, का भा? अरे समधी जी, हमका शादी नहीं करेगा, उठा बिटिया चला। का है? का भा? अरे यही बेटवा तहार रहा ना, हमरे बिटिया के साथे छेड़खानी करत रहा रास्ता पे। हाँ, लवंडन ना छेड़खानी करी, का हम तू बुढ़ापा करबा? अरे समधी जी, पगला उगला जा का तू? अरे यार, नाक जिन कटवाओ समधी जी, करा बियाहवा। अरे नहीं समधी जी। अरे बाबू, ये झूठ बोलत है, झूठ बोलत है। अरे समधी जी, बियाहवा कई हमरे बेटौना से। अरे हट तो, लंगड़ के साथ चल बिटिया तो। अरे बिटिया कई ले बियाहवा। हमार बेटवा रड़ुआ ही मर जाए। अरे बाबू। पागल हो जाओ। माई देखत है बाबू का, अब फिर पगलाई शुरू कर दे है बाटे। अपन पर बता रहा भाई, तब आज तोर वजह से हमार बेइज्जती हो गई। कौन की आज तक पहले कमा ठंडा से रे। ला बाबू। अरे माई, देखत है माई रे, माई रे। ए, का हो गया? अरे माई रे, अरे माई रे, अरे माई बचाओ, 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 अरे माई दौड़ रे, अरे माई दौड़, अरे माई दौड़, अरे माई दौड़। तेरा माने से के सारे खातिर। चल, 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 चल। आज के बाद से हमरे घर दिखाई गया ना, तो हम दूसरे की चमड़ी निकाल देब। ला बाबू। जा बेटवा, तोरे वजह से हमार मार के टूटी। अरे माई, का हम जानत रहे इधर एहन हमका देखे वाला आवत है। तोका पता है ना, तू छेड़छाड़ जिन कर, हम कहे तो घर से बाहर जिन निकल, तो जबरदस्ती घर से बाहर अरे निकल। माई, का करी, वो लड़की बड़ी सुंदर रही, रहाइस नाई भई, आँख मार दे। का करी माई, अरे। अरे तोरे बाबू, हम मारे साथे तू मारे। अरे अब तो जवन होई के रहा होई के माई, चल भाग चली मामा के। कहाँ रहबा? अरे मामा खिया। मामा की से दाव पे खेदा।